हे भौजी लोग, कहूँ चिरकाहे देखियो है? ये बहिनी, ई चिरकाहे से कवन काम तहार लाग गए हो? अरे अभी काहे पूछत ही कि ये बहिनी, चिरकाहे से तहार कवन काम लाग गए हो? काहे नहीं काम लाग सकत है? आखिर कोनो कमवा लाग होई तब तो वहीं पूछे। ललका जीजी तो वैसन बोली, जान पड़ता चिरकहवा मनई होबे नहीं करे कि वैसे केहू काम लाग सकत है कि नहीं। अ दादा, तोहरे दोनों जनी हम गेर में लाई लिहू। नी करी गेर में लाई लिहू है, मेर बतिये बोली है। ये दादा, तुहू बहुत गुर्रानी हो। हर बार तो दखिनहा भौजी टोक दियत रही, लेकिन आज ललका भौजी तू टोकी, हमरे बहुत खला। मने यह तना कह दियन का, तुम्हें टोक दिहन। अरे तो ऐसा टोके के चाही जस टोकी है। अच्छा दखिनहा, रोज तू कोनो ना कोनो आवे टोकत रही तब नाई, तहार बखान होत रही ना ते का करो। ए भाई, पहले झगड़ा ना करो, बिटिया से पूछो काम का है। कवन काम लाग गा बहिनी चिरकाहे से? यह लियो, मने घर घर वैसे ही हो, घूम फिर के फिर वही बतिये पाई गयो, अब की तू टोक दिहु। हाँ, ऐसे हम टोके रहन तो हम बड़ी बेकार होइ गए रहन बड़की जीजी तोहरे नजर में, और दखिनहो के। अरे तो बड़की जीजी कमवा पूछा थी, और हम का पूछे रहन? अरे तू इतनी किठलाक पूछे रहू, अरे दादा चिरकाहे से कवन काम लाग गा बहिनी तोहर, तू यस पूछे रहू। ये मोरी मैया, बतिया उहे पूछ जात है, तनिको दूसर मेर पूछी हम दूसर मेर बस। तब टिकुली बहिनी जो तो कमवा बतैबू, तब तो हमरे लोग जान पाइब कि आखिर कौने कामे ओका हेरत हियो। मान ले कहूँ मिला उला, तो हमरे लोग कहे लायक रहब कि टिकुली बहिनी तुहा फला कामे कत्ती हेरत रही। अरे अब कौनो काम है, बहु हेरन कुलवर। लाओ कुछ झूठ फूर कह दी, सच्चैया तो नहीं बताई। ओ जानत ही भौजी लोग, ये हमार जौन फोनवा नाई है, ये रिचार्ज करावे का। अब हमरे रिचार्ज उचार्ज करही नहीं आवत, अब चिरकहवा मिलत तो कई दियत। अरे तो टिकुली बहिनी, कौन सा तू नौकरी चाकरी करत हो कि ऑफिस से तहार फोन आवे लागी? तनिक एक आध रोज नहीं और रिचार्ज रही तो नाई काम चल सकत है। हाँ दादा। अरे नाई जानते तो कि नहीं या? अरे कहूँ यार दोस्त से बतवावे होई है। हमहू के लागत है। या सैतिया ही लागत है जैसे कहूँ कहूँ बात करत ही। अरे बड़की जिज्जी, वही दिन हमहू दखिनहिया बगियो कलनिया गए रहन, आवत रहन बाजारे से चप्पल उप्पल सिवाई के, और ये लागी रही फोन पर केहू से, पूछो चाहे दखिनहिया से, और हम दखिनहिया देखी तो फोनवा धई दी। हाँ जीजी, फुरा है। अच्छा, और मुँह करो दादा, नहीं बड़ी बच जाती, नहीं लड़े लागी अब भाई। का हो भौजी लोग, भेड़ियवन घर तोहरे लोग रह रहे गोलियाए जात हो। का गोलिया दादा, सनकी मनकी करे लाग्यो? कुछ हमरे बात कही रहा होई। अरे नाही बहिनी, तहार बात कही ना आई रहा। बहिनी तू इतना संस्कारी हो, तहार बात काहे करब? तब और का, दिया लइके हेरत तोहरे बिटिया पूरे गाँव में नाई होई है। उल्टा बोलत हो कि सीधा? अरे बहिनी, तू तो जलेबी इतना सोझी है। हाँ, कुछ नीको बोला तो बहिनी, छोल छोल तू बोले लागत हो। हमरे लोग के कुल बतिये बहिनी तुहा बेकार लागत है, वैसे बोलते ही हो। अरे हे जीजी हे, अरे तनी भर इनके बियाह के बात खोद अब देखो बड़ाई। रुक जा, रुक जा, जब अइले ही तो आज मजा ले लिया जाए। हाँ जीजी पूछो। हे बहिनी, वहाँ जहाँ तहार बियाह के बतिया चलत रहा, वहाँ कुछ मने समगम भय? किया? हऊ? जौन दिन हमरे भौजी बतावत रही तो तोहरे लोग गए रहू। का बोला हमरे घर दखिनहा भौजी कहाँ चलो घासी का, और तू गए रहू सुपेलवा दिया वे? हाँ, हाँ बहिनी, हाँ, हाँ, वही दिना, वही दिना। तोहरे भौजी का मनो लागत है उछट्ट हो जाए बियाहवा। तोहरे लोग भौजी लोग लागत है उछट्ट जा हमार बियाह हुआ गोरई लुका। अरे मोरी मैया, हे बहिनी, मने गाँव नंदी लागो, तोहरे बारे में काहे सोचब हमरे सब? बहिनी, केकरे मूड़ पे गरजत हू जौन सोचब हो? खात हू पियत हू अपने दादा माई का, और सोचे वाली हमरे लोग के होई? बकिल तो अब उहे वाली है कि अब गमुआ में है, तब अब जरूर है तनिक। और का परिया मोहब्बत है, तब तो पूछी था। अब तब के भौजाई भौजाई ना पूछे नंदी से, तो और के पूछी? जेकर एक दाई नहीं सात दाई गरज कही, ते धैर्य हम पसंद करी है। और रही बात वह बियाहवा का, तो वो बियाहवा उछटी न गए भौजी। जौन सब चाहत रहा वह भाई। अरे हे बहिनी, ऐसा काहे कहत हिउ कि उछटी के जौन सब चाहत रहा? चाहे तहार दुश्मन, हमरे लोग नाई कुल चाहे थे बहिनी। अब बहिनी हंसी मजाक अपने जगह है, बकिल तब ई तो नाई चाहा जात कि गाँव कुल बिटिया कुंवारे रह जाए। अरे बच्ची टिकुली, आज हम सपना देखन है हुआ था फिर हारे कि तहार बियाह हुआ था और जवन हीरो ऐसा लड़का आया है दुल्हा बन के। है ये हमार भौजी, अगर तहार बतिया सही होइ जाए ना, तो सबसे पहिले लड्डू तोहरे ही मुँह में डारब। और कहा भिनौखे के सपना सही होत है, होत भोरहरी जे देख लिए। हाँ, ब्रह्म मुहूर्त में कहत पछिलहरा के सपना सही होइ जात नहीं भौजी लोग, जो देख लियो। हाँ, तो बहिनी अधिकतर सही होत है। अब भौजी वह जान लो कि जहाँ बतिया चितिया होत रहा, वो छटी गा है। अरे हमार बहिनी टेंशन ना लियो, तोहरे मुँह का कटिंग बहुत अच्छा है, एक से एक बियाह होई। तब और का? हाँ दादा, हीरोइन स्टार सकल है। बियाह का तू भौजी लोग, लाइन लाग है लाइन। सबके घरे लड़के के बर देखो आवन, हमरे घरे हमारा आवत है। हे जीजी, जान परत है मास्टर डॉक्टर होइ गई है। हाँ, कि तो नौकरिया वाली लड़किन के सुने रहन बर देखो लागा ना, कि तो इन्हीं के लागे लागे छगड़ी चरावे। अरे हमारे जीजी। हे बाबू, हम जात है, यो कहूँ चिरकाहे मिली है भौजी लोग तो कह दियो कि तुहा का बोले हेरत रही टिकुली। तोहरे लोग लागत है हमार मजा लेत हो गलिया गलिया। इतना हम बउरहियो ना है कि नाहीं समझी था। अरे हमारा बहिनी के तुहा कहा था दादा तू बउरही है, तोहरे ही लोग समझत हो और क्या? फुसुर फुसुर हमरे मुँह करत हो। हम जात है, अगर चिरकाहे मिली है तो कह दियो, मन होई तो, ना मन होई तो ना कहो। देखियो जीजी, कितनी जहर का पेड़ ही दादा, केकरे घरे जइहें जहाँ इनका बसर लागी। न जानी कौने बेचारे का जब बहबुड़ थन के बिना। मने बताओ, कहत ही हमार मजा लेत हिउ। अरे हमारे जीजी, हंसी लागत है, मजवा तो लियले जात रहा। तो का करा जाए अइसन बिटिया, मजवे लेवे लायक है ही। चलो जीजी, अपन काम देखा, जितने देर तक वो मिल गई तो मन मनसाइन होइ गए। ऐसे झक्कही हर गाँव में दुइ चार ठो रहती बिटिया। अरे ये चार अक्षर जो पढ़े होती ना ललकी दखिनहिया, तो जिए नाहीं देती रे गाँव गढ़ी। और का जीजी? अरे वाह रे चिरकाहे वाह, तोहार लम्मी उमर हुआ, मुँह बाएं, तुही क हम हंसात रहन, भले ही रहिए, मिलिउ गयो। अरे तो गाँव गढ़ी के रास्ता हो तो मिलबे करब। हे टिकुली देवी, चली बजारे। ये कान के हाथ कबाब में हड्डी खड़ी हो गई, चली बजारे, रुक जा, टरकाई दी। हम बजारे बजारे नाहीं जाबे। अरे चली भली भाई, सिंगाड़ा उंगाड़ा बिकात है, चलो लई आवा जा, तरकारी वरकारी बना, चाहे उसिन के नुअने से खाए। इनसे सखी जोरा है का रे टिकुलिया? नहीं, इनसे ना हम सखी जोराए है। बकिर तो नौवा से उतारे लियो, टिकुली देवी कहा करो का टिकुलिया? हो, हियाँ हमें गौवा भर चिरकहवा कहा ना तब नाई। सुतारे कौनो नाव नाई लेता कि चिरकाहे, कुल चिरकहवे कहा ना सारे। चली भली भइल? नहीं हो भली भइल, हम नाई जाब। अरे तो जब नाई जाइए तो का जबरदस्ती करत हो? जाती नाई, कौनो और सखी सहेलर लई लियो, गौवा में बिटिहन के वरा थोड़ा ना है। सही बात है बाबू, जब तक इनके सिफारिश करब तब तक बजरिया में सिंगड़वे बरा जाए, हमार अम्मा बोलबो करिहैं। जाए तो रूपो के ले लेब चाहे मलवा। गई डोली तो, हे चिरकाहे भैया, तू हमार काम कइ देउ ई। अच्छा बताओ पहले, नाही नाही करबो? जौन हमें करे लायक होई कइ देब, हम बिटिया उटिया गाँव के कुछ कहे नहीं तो नाही नाही करी। हमरे स्तर से जितना होइ सकत है ना, हम सक्षम रही तो कइ देत है, ऐसन बात नहीं है। तब तो गाँव भरे पुन प्रताप लाग तहार बियाह होइ गया, नहीं तो तू ऐसे रह जाते हो। बोले, मने हम तो बेकार है का कि वैसे रह जाए? टिकुली देवी, जबान संभाल के बोलो, मने हमरे में कौन कमी है? हट्टा कट्ठा बढ़िया, हम हमेशा कपड़ा लत्ता अच्छा पहन के मेंटेन रही थे, जानियो। हे बाबू, हम अपन काम कराओ का भैया, भैया कह के फुसलाई, हम तो अद्द बद्द बोली थे। अब चिढ़ जाई तो हमार कमो नहीं करी। का बरबरात हिउ? अरे कुछ नहीं कही थे भैया, ये कही थे खाली दतवे तो बड़ा है तहार, और तो तोहरे में सही बात है, नहीं कोनो कमी है। हाँ, तो ऐसा सोच समझ के बोला करो, मने कौन कमी है? वो दांत मात कोनो ऐ बनाई हुए, दऊ सबका बनावल, केहू बड़ा कइ दिया, केहू तनी छोट कइ दिया, केहू बिड़र, केहू फैलहर। और कही तो है ये है, जैसे तहार मुंह वैसे भौजी के ना जोड़ियो बहुत बढ़िया लगाए रहे ऊपर वाले। हाँ, तब वह तो वह कही थे कि पुण्य प्रताप जौन हम गाँव के बहन बिटिया मदद उदद कइ दी थे, कुछ कहा थी, केहू कह दिया हमार भैया है, हमारा आंधी हो चीज, केहू कुछ कह दिया, केहू कहीं आज हम दवाई करवा चली थे, चलो मोटरसाइकिल लिए चलो करवा लो दवाइया, तो हम ऐसे कुल सबका सुना करी थे ना, तो वही कुल का पुण्य प्रताप हुआ है कि जैसा हम वैसा हमार मेहरारू हमें मिल गए। अच्छा तो कमवा बताओ। चिरकाहे भैया सुनो ई, हमसे खाली 3 दिन के तू बड़ा हुओ, असमन जानो कि एक दौतरिया हुआ, एक समौरिया हम हो तू हूँ। हाँ तो मने 3 दिन माने का हो? 3 दिन माने का हो? यहाँ 3 महीना माने ना कुछ रहत है, 3 साल मायने रखत है, बाकी 3 दिन या 3 महीना ये कुल मायने नहीं रखत। 3 हफ्ता, असमन जानो हम 3 दिन के तुमसे बड़ा हुई ना तो जानो एक दौतरिया हुई समौरिया। वो तो कही था, तो देखो हमरे दौतरिया तुहूँ होई और तहार बियाहवा होई गए। हाँ तो तुहें कौन तकलीफ है हमरे बियाहवा से? ए चिरकाहे भैया, बात नहीं समझते हो। हमार कहे के मतलब है कि हमरे समौरिया हो, तहार बियाह होई गए, और अभी हम वैसा है तो हमरो कहूँ बातचीत चलत है। आओ इत्ते आओ तो बताई। बाऊ, ई तहर बैला मारी तो नहीं? भाई, बैला कहाँ मार कहा है, जौन मार दी, खड़ा हुआ है हत्ते। आओ तनी भरत्ते। हाँ, बोलो काओ? हे चिरकाहे भैया, जानत हौ, हमार बियाह बन देखो पटरियात है ये ना है कहूँ। अरे तो हमरे घर लव मैरिज कैलो ना, हमरो तो नहीं कहूँ पटरियात रहा, क्यों नहीं हमें पूछत रहा। हमें लागत है कि वह समय, जौने समय हमरे लोग पैदा भए रहन, कोनो बहुत बुरा नक्षत्र चलत रहा। वह समय ये जितना सारे लड़के लड़की पैदा भए, कुल इनके बियाह में रोड़ा। और कुल करिए करिया। देखो वही कुल समय का गोरुआ हवा हुआ है, वो करिया है, हम खुदे करिया है, तुहूँ करिया ही हो। और दो तीन लड़कियां और चमटोलिया में पैदा भा, उन्होंने सारे करिया हैं। देखो एक बात बताई था, खुले दिल से, साफ मन से, जेकर बियाह में कोनो रोड़ा पड़े, वो ददहा रहे ना, तेका लव मैरिज कैले के चाहिए हमरे घर। जैसे हम कुकुर कौआ क्यों नहीं पूछत रहा, तो हम अपने भौजी के बहिनिया का पटाई लिए रहन। अब बढ़िया वो हमसे प्यार करे लाग, आसानी से बियाह हो गया। वो अपने दादा माई से कह दी, हम अपने दादा माई से कह दिहन, काम खत्म। बतिया तो कुल मिला जुला के सही कहत हो। हाँ तो कहूँ हेर लियो। कहूँ हेरे का हो, हेरे है, लेकिन केहू से अगर कुछ कहो ना चिरकाहे भैया, तो अपने दिलक बतिया तुमसे कही। अच्छा ई किरिया खाओ कि नहीं कहबो? अरे कहो, चलो गंगा उठाई ली, नहीं केहू से कहब गऊ किर। हाँ, हमें तोहरे ऊपर विश्वासवा है कि तू नहीं केहू से कहबो। कान कितना बिटियन कहे गाँव में मदद किहन है, बहुत बहुत कांड करे ही और कुल जानी था, बकल तो केहू से कबो कहे ना आई है। अब कौन ऐसन काम हुआ है जौन कि मने हमरे बिना ना काम चली, अब हमार गरज लागत है? कहो टिकुली देवी। हे चिरकाहे भैया, बताई दी, गरज यह लाग गया ना कि का बोले, बताई कि ना बताई, केहू से कहूँ ना तो बताई। ये बहुत अब रहाई दो, तू हमार खाली टाइम बर्बाद करत हियो। हम जात हैं चौराहा पर। आज फ्री में दुइ ठो दोस्त हमरे कहे रहे कि तुहें खवाई फुल्की, एक मिला 20 रुपए फुल्की खवाई, एक मिला खवाई बर्गर। ए गुड़िया जात रही, एक सथवा चला गई बजरिया, तो मनई हेरत रही चले कत्ती। अरे बहुत तो जाओ ना जल्दी आन हो, फुल्की 20 रुपए खवाई है एक जने, और एक जने 20 रुपए तुहें बर्गर खवाई दी है। और हियाँ गौवा में फुल्की वाले आवत हैं, हम तुहें 30 रुपए फुल्की खवाई दियब। और बर्गरवा? बर्गर तो गौवा में बिकई ही नहीं आवत। अच्छा चलो तो दुई रोज फुल्की खवाई देब, एक रोज 30 रुपए, दूसरे दिन फिर 30 रुपए। ये तब तो हमार ढेर फायदा हो जाई, तो का कर हम पैदल चौराहा तक जाई। अब बस संझा भर में फुल्किया वाला अइबे करी, तो 30 रुपये कहीं मार दिया और 30 रुपये बिहान मार दिया। हाँ, तो पक्का है, 60 रुपये फुल्की खवाई। अच्छा, तो कमवा बताई दो अपन। कमवा यह है ना भैया, भौजी से ना कहो, नाहीं तो रात के सूतत के अपने मेहरारू से कहि दियो कि टिकुलिया ऐसे ऐसे कहती रही। हाँ, तनिक मर्द मेहरारू साथे सूतत तो ना मर्दन के कौनो बात पचे, मेहरारू से बतावे लागत है, और ना मेहरारू के कौनो बात पचे, मर्द से बतावे लागत ही। अरे तो जब उ कुल तहार बियाह हो जाई मुड़े परी तो जान जाबू। अच्छा बतिया बताइबे हो, बताए दो हाली से ना, अब कहवाए परी, बस अब तहार भंड हो जाई। और हाँ, बतिया बतावे के बाद फुलकिया जरूर खवायो। पक्का है हम, तुहे नाहीं लागत कि हम जबान के कितना पक्की है? हो, मने काहे नहीं लागत, विश्वास तो है ही है, ऐसन बात ना है, मने काहे नहीं विश्वास रही। जब हमरे लोग छोट छोट रहे तब भैंसिया चरावा जात रहा, तो तैं बैरिया झोर झोर हमें खवावत रहे। हुआ से कि नाहीं रे टिकुलिया? कुल हुआ से है। तू कहत रहो कि पाँच ठो हमें चाही, पाँच ठो हमें चाही, तो पाँच ठो झोर के पूरा दियत रहन ना। हाँ रे, तो बड़ी झोरैया रहे। अइयो भाज के लबदवा मारत रहे, बस झर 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 गिरे बैरिया। हाँ, तब छोटैया से फोड़ के चीखे हो हम। इस तो विश्वासवा है। अच्छा बतिया बताओ। बतिया यह है ना भैया कि जैसे तू ना अपने भौजी के बहिनिया चाहत रहे हो और लव मैरिज बियाहवा कइ लिहे रहे हो, वैसा हमरो कहूँ चक्कर चलत है। कवन जात हुआ है? हमरे जतिया। तब का चट मंगनी पट बियाह बउरहियो, तुहे तो आठ नौ लड़के रिजेक्ट कइ भए गाँव में, जहाँ जहाँ तार माय दादा देखवल सुनवल करे लड़की देखाए, ते ते तुहसे करे नाहीं तैयार भए। और जब अपने जात बिरादर के हो तो कह डारो ना, हमा कौन दिक्कत है? यही नाते हमहू अपने भौजी के बहिन के पटाए रहन कि जौने से जात पात के झंझट ना रहे। बाकी तो कहूस कहो ना तो और बात बताई। अरे, अब कहो तो यही बैला का मुतवा अजुरिया में रोप ली और कसम खा दिखाई दी। नहीं, रहे दो, बैला मुतवा अजुरिया में रोप के कसम खाए का, हमरे है विश्वासवा। तब का, तो बताओ पूरी बतिया, कौने गाँव लेवंडा हुआ सार? अरे बाप, तू सार कह दिया हो? काहे सार कह दिया हो? तू ओकर सार होबो कि उतहार? अभी हमार बियाह नाहीं भा, हमरे हुए वाले पति का सार वार बनाए दी सब। अरे वो मुँह से नाते निकल गया ना कि सार प्यार के पटाव बहुत आगे देखात है, यही नाते सार निकल गया। जैसे जान पर तू देखे हो कि प्यार के पटाव बहुत आगे है। तो आखिर और कैसे पटियो? हम अपने पटान है। ये तो हरामिन। का कहो हरामिन? बट हरामिन के कही से? लगत बहुत ढेर सुने लागे तू। कान वान खोद लो सीख लाइके। मने हम हरामिन कहे ना? अच्छा छोड़ी कुल बात, हाँ और आगे बताओ। हमार तोहार हरदम बाजी जाता झगड़वे तो का बताई? बतावे चलन तब सार वार कह दियो है तू। अरे वो दुश्मन के साथे रही तो आदत पड़ी है कहे का। चल अच्छा बता अगवा। हमार कहे के मतलब है इतना तो जान गए कि तू केहू का पटाए हो तहार चक्कर चलत है, ठीक है? बाकी तो कौने गाँव हुए, कैसे पटायु, कहाँ के रहा, अब ई कुल जानकारी दियो ना। और अगर हमरे मदद के जरूरत हो तो हम मदद कर सकी था भगवान तुहे। अरे बाप रे बाप, ई तो कुल का कहा था, हैं? अपना लव मैरिज के निक से बियाह थोहे के ला रहे हो, तब तू काहे नहीं अपने भौजी बहिनी के लेके वहीं नैहरवे से उड़ा ले रहो, भगा ले रहो? आने चलत हो कहा है, हैं? मने हो देखो ये उम्मीद रखा था कि हम वह लड़को से तो भाग जाते भगवाई हैं, हम भगवान मदद करी हैं। ये तो बात तो तू कहा का चाहत है? तू इतने देर तक हमारा समय बर्बाद की हो, हम तो जानी कि हमारे मदद की तुम्हें जरूरत पड़ी। अरे तो तोहरे मदद का हमें जरूरत पड़ी तो तू सीधा हमें कहा तो कि जब भागे तो बतायो, मदद करब। हाँ तो और का कही, हैं? और का कही, और कैसन मदद होता है? या तो अपने माई दादा सबका बताए हो, हम मोइले से अपने प्यार करत रहन तो हमरे घरा भर पूरा खानदानवा जान गया रहा कि हम चाहित है। या तो तू बताए हो, तो बताए हो तो कोनो बतिये ना, हमें भागे बिड़े कोनो इशूए नहीं है, तब अपन ठीक से बियाह हुई तहार, तो हमरे मदद का कोनो हमार जरूरत है? तोहरे मदद का जरूरत है हमें परी। हमार मन कहा था ना चिरकाहे भैया, अब ही जान लो कि हमार प्यार मा मने कुल मिला के खाली दुई दाई फोने से बात भा बस। एक ठो पहिल दिन जौने दिन उनसे नंबर से मुलाकात भय रहा और एक दिन बगिया में से पेड़े तरसे। अच्छा यार, अभी हमें लागत है कि जल्दी प्यार हो ना। हाँ, बीते यही 10-15 दिन, से ज्यादा नहीं। भाई तेरी हम जानी साल भर का पुरान प्यार हुआ। नहीं, साल वाल भर का पुरान प्यार नहीं हुआ। अच्छा तो उ के हुए, कहाँ खोए, कौने गाँव रहे वाला, कैसे मिली उ, कैसे प्यार भय, रिश्तेदारी खोए का रे टिकुलिया? फिर तो टिकुलिया, टिकुली देवी कहा करो, अच्छे से नाम लियो, टिकुली कहो। मतलब और एक कैसे ऐसे बोला था सब, रेडिया उरिया के बोले जानती हूँ और मोहब्बत बाढ़त है। अपने गाँव में देखो आदत ज्यादा सब रेडिया के बोला था एक दूसरे। कहूँ हमरे लोग शहर वहर का होई का रहे वाला की थाम ही का बोली, थाम ही का बोले की जरूरते नहीं है, जैसे जहाँ रिवाज रहे तैसे तहाँ बोले देख चाहिए। यो बतिया सही है। अच्छा तो सुनो ई, हमार ना भौजी अपने नैहरे के गाँव के लगे हमार बियाह लगावत रही, लेकिन बाबू कहो ना। हाँ, हाँ, तब रे, तब नहीं कहा, खुश नहीं कहा। तब, तब, तब? तब का बोले, हम जान ही गए हो कि अगर वो लड़कवा हमें देखे कह दी तो बियाह छट जाई, काहे से कि आठ नौ ठौरा लड़कन का हमें दिखाई गए, देखैया सुनैया इतना इतना भय, अब कुल दहिजरा पुतवा कह देना हम नाई करब, तो यही से हम डराई गए। तो मने हमरे भौजी जब हमरे बियाह बतिया चलाई वह लड़कवा से, तो फोन नंबर से हमरे भौजी से बातचीत करी, और कहीं ऐसे ऐसे बाबू हमार नंदिया ही, और कहो तो अपन ना हो तो और लड़की वड़की देख सुन ले तो बात आगे बढ़े, बस इतने मना। हाँ। हमरे दिमागे में आए कि लाओ हम अपने भौजी मोबाइलिया में से लड़कवा के नंबरवा ली चोरवाए। हाँ, तब? तब चोरवाए के नंबरवा धई लिहन हम। ओकरे बाद वसे रतिया में हम बात किहन। और वो जानत हो, हम ई नाई कहन कि जहाँ हमार भौजी बतिया करे ही, वो लड़कियाँ हम होई। हम अनजान लड़की बन के ओसे बात किहन कि उ लड़कवा जाने कि कहूँ और से ये बात करत ही। भौजी में से नंबरवा चोराए रहन, अपने नंबरवा से बात किहन। अगर भौजी के नंबरवा से बात करित तो उ जान नाहीं जात कि इन्हीं घर का हुआ। हाँ रे टिकुलिया, सही में तो बहुत बुद्धि लगाए। तब ओकरे आगे? तब ओकरे आगे ना, हम जब नंबरवा लइ लिहन और लड़कवा से बतवानन उतवानन, तो हमसे कुछ कुल मने ऐसे पूछित पाछित, जौन ओका पूछे के रहा, जौन हमें पूछे के रहा, हम पूछेन। अब तनिक तनिक पियरवा भा है, ढेर नाई मने। तो जब वही बियाह तय होत रहा तो होए दिहे होतिउ तय, आवत देखा देखा दिहे होतिउ, तब का करे वही का नंबर लइके, वही का नंबर चोराए के प्यार करे लागू। ई कुल माजरा हमरे समझ में ना आवत तहार। जब वही होते रहत है तब का? अरे तो सुनो, हमरे यह डरा लाग ना आखिर काहे भैया कि अब इहो दहिजरपुत लड़कवा कह दे कि हम नाहीं तोहसे करब, जब सकलिया हमार देख ली, तो हमरे दिमागवा में कि लाओ भौजी के फोनवा से नंबरवा चोराए के अपने नंबरवा लगाई फोनवा से अपने, तभी हमसे जब खूब करियर वाला प्यार करे लागी एकदम, एकदम करियर का पियरवा, जब एकदम हमें बिना रह नाहीं पाई, बस बाद में वसे हम कहूँ ओका बोलवाई के मिल लिया, ओकरे बाद सच्चाई बताई देबे कि अपने भौजी के फोने से नंबर चोराए रहन हम ही होई। अब अगर भौजी ऐसे हमरे बतुआती, हमार बियाह तय करती, फिर देखे सुने वाला बात, यह घर का मनई, वह घर का मनई, दोनों घर का मनई तैयार होते, आवत देखा, कह देत हम नाई करब, तब फिर सोच सोच सिट चलो यसो बैठी। अब वह जब फिर काहे भैया पियरवा करे रहब, तो हमरे पियरवा में फंसी जाई, अब खूब गहरा वाला कड़ा वाला मोहब्बत करे लागी। तब जब कहूँ हमसे मिली, हम सच्चैया बताई, तो कही नाहीं कि अब तुझसे हमसे प्यार हो गया, तुम्हें छोड़ नहीं सकी थे, शादी करब हर हालत में। अच्छा बताओ, हम बढ़िया दिमाग लगाए है कि नाहीं? हाँ रे टिकुलिया, सही में तो नंबर एक का दिमाग लगाए है, माने के परी। तो हमरे मदद का कौन जरूरत परी तुहरे काम में? कही थे कि वका लड़का का हम देखाइब कि हम बड़ी स्मार्ट है, तो यही से एक दिन तुझसे चिट्ठी लिखाइब, अब हम फूल उल गुलाबे का डारी के खोसी का, अब का बोला था, वहाँ सेंट वेंट छिड़क के मारी का, अब ओकरे लगे कोनो लड़का फिट कर देब गाँव का, रुपया पैसा कुछ दे देबे, कुछ खाए पी ली, तो वहीं से भेजवाई देब उनके लगे। तो जब खड़िया कहिया, "हे बड़ी स्मार्ट ही," कहिया कुल जानत ही। अब कह दी वही चिट्ठिया में फोटो खोस के भेज दो तब। नाई भेजब, नाई भेजब, इतनी बौरी नाई है। अभी खूब कठिन ककड़ा वाला प्यार भइले नाई, तब भेजब खास फोटोया। अभी नाई भेजब, सीधे देखिहैं हम वह। हाँ, ई दिमाग लगाए है बढ़िया। बकल तो गाँव के लड़कन लड़कन से चिट्ठी पत्री भेजवाइबू ना, तो भेद वेद खुली, पकड़ी जाबू, गन्हाए जाबू। हम तो कही था, अब हम ही देख सुन ली है, हई कुल बात तहार। हमसे बतैलो ही, तो स्वरा मनई से ना कहो। हाँ, नाई तो उहे मनैया कहूँ कह दी, त तू कहबू, तुहूँ से कहे रहन, त तू बाझ जाबू। उ सार केहू से कह दी, लाग जाई हम्मे, तू सीधा हमसे कहबू, तू ही बताए रहन, तू ही कहे होबो, और कह दी उ सार, जौन देबू। ए हाँ। तो हम तो ये कही था कि हम ही दे दियो चिट्ठिया पत्रिया दई आइबो, जौन लेन देन वाला लड़को देबू, तौन हम्मे दे दियो, हमार जेबिया गरम हो जाई 100-50। हाँ, नाई तो महंगाई में एको रुपया है ये नहीं है, लगे हाथ काहे ना लूट ली। का बरबरात हो? अरे वो कुछ नहीं बरबराई थे, यह कही थे कि अब आखिर बतिया हमें बताइन दिहु, जानिन गए तो सबसे भाड़ा फोर करे में कोनो मतलब ना है। अब एक मने स्कूल काम करवाओ अपन, हम ही अब तो ठौरे ठौर कहाँ कहाँ रुपया खर्चा करबू? हम इतना बात बतायू, चिट्ठी लिखवाइबू हमसे, तब फुलकी खवाइबू, अब चिट्ठी केहू भेजवाओ कती तेका फिन देबू कुछ ना कुछ। सही बात है। अब मान ले हम कहूँ मनई से कही, वही में से कौनो मनई खोस दे कहूँ नहीं, तब सही भंडवा फोर हो जाई। हाँ तब, इना तो कही था। अच्छा तो ठीक है ना, तब एक दिन निश्चिंते कहूँ मिलो, तब वहीं लिख दियो, हे हम छगड़िया चरावे जावे करी था, वहीं छगड़िया चराए बगियो, वहीं आई जायो। अब भाई बौरहिया अपन गाँव गढ़ी हुए, अपने गाँव गढ़ी बगिया बगीचा आमे में का है, दिना भर घूमा फिरा करी था, आई जा। लिख दिए, लिखत कितना टाइम लगता है, लेकिन बाबू अपने दिल का एक बात बताई था, हम सुतारे उतना पढ़े लिखे ना आए है, तू जानते ही हो। अरे सथा खेलत कूदत रहन, ना जानी था ना तोहार पढ़े मन लागे ना हमार, हमरे लोग कहाँ पढ़े लिखे में आगे रहन। हाँ तब वह तो, बाकी तू एकदम से नील रही हो, हमरे तनी मनी आवत है। अरे तो तनिया मनी से काम चल जाई। ये नाई तो जरूर छल्ला बोस लिखाई ले रे टिकुलिया। हम बाबू, अरे दादा, हम उनसे नाई लिखाई बुखाई, हाँ। जितना नीक से बेटहने मदद कर दी है, उतना बिटिनिया नाई करती। तब बाबू, एको अक्षर गलत वलत हो जाई, उ का कही? कुछ नहीं कही, उन्हों ढेर पढ़े वढ़े नाई है, उन्हों मात्र लगा लगा जोड़ के पढ़िया जाने हो। ये तब शिकार टूटा बिलारी भागी, तब मजा आई है। उन्हें भरे तब जान लो हम जिला टॉप है। हाँ तो लिख दियो भैया, बकर तो बतायो ना कहू पूरी बात, तुमसे हम बताए देना, केहू से आज तकुल ना कहे, जात के माई दादा तक ना जानत है हमार। अच्छा तो चले दो, हम ना जाई दोस्तन से खाई लीजिए, फ्री फंड का खवावा था, तहार बतिया सुनी लिहन, खाम का जात है, जब बुलाए हैं तो खाई ली था उनके लोग का। और ना कहब तो निश्चिंत रहो। ठीक, ठीक। तो भैया कहिया लिखबो हमार चिट्ठिया? भन बौरहिया जहिया कह दे तहिया लिख दी, लिखम का गुड़गुड़ाए दे तनी घरी। अरे ऐसनो ना गुड़गुड़ाए दियो कि पढ़ी ना मिले, पोता फर्स्ट क्लास कह दियो। अब देखो बाबू, जितना आवत उतना कह दे। और नहीं जाओ कहूँ ढेर पढ़ा लिखा हेर लियो, लिखा लो कहूँ। नहीं बाबू, नहीं, नहीं, ढेर पढ़ा लिखा हेरा तो ढेर पढ़ा लिखा उन्हें पढ़वावे कत्ती हेरे के परी। और बस जितना हमरे लोग जानी था उतने वनहु पढ़े हैं। हाँ तो है तो। अच्छा तो हम जाए टिकुलिया। जाओ अच्छा। गठाए लई गन, खाहू के मिली और जेबियो गरम हुआ करी। अब जब तक एकर बियाह तय ना हो तब तक हमार मौज रहत। अब दिल के बात शेयर कई दिहन केहू से, अब जाए जीव हल्का होई गए। यही मारा कहा है मन मनाए रखे के चाही। गरुआत रहन जैसे बोझवे उतरी गए। अब तो अपने दिल के बात चिट्ठी में लिखाई बे, बहुत मजा आए। चली था रहन जानकारी देवे खाली। और चौतरफा वीडियो का ट्रेंड है, चौतरफा वीडियो परी, ट्रेंड के अनुसार काम करे के चाही। हमेशा ट्रेंड से हट के इनके चैनल में काम होत है, और ये बात ठीक नाई है। ट्रेंड के हिसाब से चले के चाही। कुल मेर के चौतरफा मनोरंजन जब मिलत है तब मजा आवत है। अब खाली अगर टिकुलिए के देखाई जाए तो और मनोरंजन आप लोग नाई ले पैबो, ना नवा कहानी कोनो देख पैबो। यही से विचार कई है कि हर तरीके का वीडियो डारे, हर तरीके का मनोरंजन दे, बीचे बीचे में टिकुली का आवा करी कहानी। और जितना आज तक 2 महीना, 1 महीना से जौन हर परे लाग, आराम से पूरा पीछे का वॉच कर लिया जाए, अगर छुटा होई, सब मनोरंजन से भरपूर मजेदार है। भूल चूक क्षमा करा जाई। जात है, नवा कहानी के साथ बिहान आइब।